चल, उंगरी फोड़ दे जो। मालिक, बोलता था पूरा गोड़वा फोड़ दे। ढेर जबान मत लड़ाव। मालिक, हमारा गोड़वा मीज देता। तो अरे तोर गोड़ मीजे, तोर जमींदार है ई। से 1000 बार सोचे गोड़ मीजे के। अच्छा, आराम आराम मीज, हमें नींद आवता। मालिक, बोलता पूरा डीजलवा से पूरा गोड़वा मीज दे। अरे यार, तो डीजल से कतो पैर मिजात है, हमें फूका चाहत है तै। हे, मस्त जैस्मिन के तेले से पैर मिजा जात है। मस्त हम पीस देबे वही से, ता पूरा चिकना कई देबे पेट्रोलवा से। चल अच्छा, आराम आराम दबाओ, आराम आराम दबाओ, हमें नींद आवता। मिजत है। मर जाता है सरऊ, तब तक हमरे नमवा कुल जमीनिया होई जाता है। ले ले तू खाड़ के कर। कुछ बोले का तै? कुछ नहीं। पैर मीज, तोर मालिक है। मिजत है। का भा बाबू? कौन लाड़ी ठेल के आया, जौन कुर्सी पे बैठा है? गोड़ दबावत है करीबा से। अरे बाबू, रामा जमींदार के बेटवा है, त पैर दबाव त बनबे करत है। हमार सिंहासन लइके बैठा है। अरे बाबू, हमार गद्दी। चल करीबा, गोड़ दबा तो कनी का खजुआवत है। गोड़ दबाओ। अब बेटवा हड़िए बाप पाइप से बैठा। कौन? जौन दू टिकिया दिया तो दे रहे हैं। कब बोए है ओमन? अरे यार बाबूजी, ओमन त हम बोए है चना। हम सरसों बोए बिन कह रहे हैं ना। अरे सरसों वो 1 बीघा, 10 बीघा हम बोए है। चना बोए है 10 बिस्सा में, 10 बीघा में मटर, मटर का भाव ज्यादा बा, और 10 बीघा में सरसों। और जौन 10 बीघा में? हाँ, और 20 बीघा में बोए चाहत रहे ना? हाँ, और जौन 52 बीघा हुआ बा है ना, हाँ। वो तालाब हुए ना, ओमा मछली पालन करे है। हाँ, और जौन ज्ञानपुर के रोडे के बगले, ओता कनौज के बाड़ा के इधरिया जौन 52,000 बीघा जमीन बा है। हाँ बाबूजी, और जौन प्रयागराज में तोहार जमीनिया बा है, जे पर घरवा नया बनता प्लॉट, ओकर 10 मंजिला बना चुका, एकदम वीआईपी, लिफ्ट उफ्ट सब लगा बा एकदम। बना चुका, तू देखे घर एको दिन? अरे बाबूजी, काम चला था सही से कि नहीं? पैसा लेवे पे तेज नहीं होना। पैसा वैसा के कोनो जिम्मेदारी ना बा, काम में एक नंबर चलता है। बाबूजी कहत है कि फॉर्च्यूनर देवाई देते हमें, गउँवा में घूमी, सब कहत है एचएफ डिलक्स से घूमत है, का मजा आए हीरो गाड़ी से, छुक छुकैया से। फॉर्च्यूनर देवावत, जमींदार का बेटवा है, ताव से रही वही। फॉर्च्यूनर में नहीं, ट्रेन में घूमबे। बाबूजी, ट्रेन खरीदबा का? ट्रेनवा गउँवा में कैसे ले जाब? ओकरे लिए तो पटरी लगवावे पड़े, ज्यादा पटरी बनवाए देब ना। छोड़ा बाबूजी, ट्रेन और में ज्यादा खर्चा है, एक एरोप्लेन देवाई देते हैं। का करबे एरोप्लेन लेके? अरे दुबई उबई जाबे, अमेरिका घूमे। चंद्रमा खरीद ले, सीधी बात। सही में? वहाँ से पूरा पूरा चीज देखबे। अरे हाँ बाबूजी, जौन 1 करोड़ रुपयवा, 2 करोड़, जो चंद्रमा पे घरवा बनवा बिन देत रहा। दिमाग चाटे मार शुरू कर दे। अरे बाबूजी, जौन देहे रहे 1 करोड़ पहले ओके। मेन काम में बात करत जाए कि वहाँ देखे के नहीं घर। हाँ, हाँ, जात है बाबूजी, जात है, अब हम घरवा देखे। कहत है बाबूजी, और जौन हो रोडिया के बगलिया 2 बीघा खेतवा रहा। ओके, अधिया दे दे। अधिया पे नाही बाबूजी। बोवे के नाही बतोए तो का करबे? अचार डलबे? सीजन चला जाए कब होबे? एक ही जमींदार कहत है, वो बहुत बड़ा जमींदार वो था, वो बिजनेसमैन, वो कहत है ओके 10 करोड़ में खरीदब हम। मुँह मांगी का सुनावत है? तो बाबूजी बेच दी। बोए है, जो रोडिया बगलिया बा। बाबूजी बेच दी। कुल चीज तो बेचे ही देबा बाप को। अरे बाबूजी, इतना कमाई तो कुछ कर देबा ना, बाप के कमाई से उड़बा। बाबूजी कमाए तो मैं बहुत कमाई मत जाए दे। देखा ना रे, कलुआ मा पैर दबा रहा, तू आइए, हमार पैर छोड़ के पैर दबावता। जाए के भाई जइया तू मरबा, सब कुछ हमार होइए बाबूजी। हाँ, होइए। ई बात के घमंड मत करा, तू ज्यादा दिन टिकबा। मात्र 1 साल, 2 साल। पहले बात सुन, गाँव भरे का कहानी हमके मत सुनावा। करीबे वाला होइ गया, जैसे ई करीबे सर, ये करीबे होइ गया तू, जैसे गाँव भरे जाए सुन के यहाँ आए बताए, अब यहाँ के सुन के जाए गाँव भरे पे जाए बात। पहले जाए खेते के जोन देख ले, बुआ जोन बोई दे। हाँ, जाते बाबू। आवत है आज। सर्वे करें। आई बाप बेटवा पंचायती नहीं। बाप मारे पावर गोली खाई से बेटवा बकैती रेल। बपवा होए सब बकलोल, डांटत नाही, वही में तू चूड़ी और चढ़ावत है। हमरी मती। का करीबा, का बोला थे फुसफुस? हम कुछ ना बोलते। हाँ। का रे, एकर हिसाब करे, 2 महीना किराया बाकी बा। हाँ बाबूजी, कइ देबे हिसबवा एकर। अच्छा, 2 रुपया चिक बढ़ाई दे दे। हाँ, चलो बाबूजी, 2 रुपया का, अठन्नी रुपया बढ़ाओ बाबूजी, 2 रुपया ज्यादा होइ जाए। काहे करीबा अपने टीम में खाओ। हाँ, चलो बाबूजी, 2 रुपया के बढ़ाइ दे देबे। और दे दे 10-15। हाँ, हाँ, चलो, होइ जाए, होइ जाए। ना हो, तार हिसाब सही है ना? का सही बा, घंटा सही बा। आधे का आधा पैसा देत है। हमार 40,000 बा है, बाद में महीना के पगार दे है ना, ये है। चला, लइ ले है। खाई में तो दोनों बाप बेटवा मरत है, यह लइ ले, लइ ले, हमार पगार खात है, यह बोलत है। ना रहा करे पैसा, मत आ करे गोड़ दबा, ना मत लगावा कर नौकर चाकर, लगाई देबा नौकर चाकर, पैसा दे देनी, खाई में मरा इतना शायरी ते मारे ते करीबा, हँसी आ जाता। अरे तू जाने तो कितना शायरी मारते। देखे है चार चक्कवा नाही साइकिल से घूमबे, बड़ी बड़ी हकबे, चार चक्का धरे है। और हाँ बाबूजी, मंगरू को मेहररुआ जो गबा है, हाँ। उ कहा था ओसे तलाक लेके तो ओसे शादी करब। करे मन नहीं फंस जाबे, जाई जेलवे कटबे 4 महीना। करीबा ते शांत रहो, मार उतना। हाँ, तई तो करबे ना। हाँ बेटवा, और बताओ, और बताओ। कहता है तोहार बाबूजी एकदम सुंदर हैं, जौन हमरे लिए रिश्तवा देखे यार है। कहता तोहसे शादी का करबे, तू भले जवान और सुंदर है, पर तोरे बाबूजी पर पैसा बा, पैसा। लेकिन ई बात बा करीबा अंदर, हम बुढ़ाई गए हैं, लेकिन हंसाई देत है। छोड़ा बाबूजी, बुढ़ाए पे हंसे न मनई। अरे, और दिक्कत है ओकर, का नाम बा, करीबा सरवा के। जौन एकर भैया बा। हाँ। ओकर बाप हंसा होए कबो? नाही। तुम बुढ़ान बा। ओए बाबूजी, तू हंस दा, बहुत बा। अरे, इतना शायरी मारत। चल, अब बातचीत हो गया, तै चल खेते के लगे, हम लोग पहुंचत है। अच्छी बार घूमे आई। चल, चल करीबा, थार निकाल अपन। खाए बिना मरत है, थार निकाला। देखत ना कौन थार होई तहार। लेहे हैं साइकिल, खाए बिना अटते हैं, अरे कहीं करीबा। थार लेहे है। अच्छी हेल्प कर। थरवा काहे नहीं लेहे? खाए बिना मरा जाता है, खाता नहीं तू। अरे का खाबे तू? 1.5 लाख के डंडा हो। ये 1.5 साल के लेके चला है। थार खाबे के? थार मा धन्नो। धन्नो। ये चुम्मा मत दे, ना जताई दे तो है बात अच्छे से। हटा ना, ठोक ठाक देबे लेके 1.5 साल की चला है। कहीं थार लिए है। चल करीबा। नीचे उतार सारे, थार देखे होबे कबो? 1.5 साल के बा, का करे हम बैठी जल्दी। 1.5 साल के ले हैं, थार जतवत हैं। आराम से चल। शाम से देखत ही तहाँ कौन बंगला वाला घर हवे। गहन टाने हन ये। बुढ़ापे में रहा, शान से रहे। तहूँ देखे होबा हमार शान। बचाई करीबा आराम से। खेते तर आई गे, पनिया भर दे, अब पूरा खेत फुल होइए, रच्ची के रहि गे बा। बाबूजी अब हमार आयन नाय, उहाँ घरवा ते बड़ा बड़ा बकैती हाँकत रहेन। हाँ, कहीं में तेज है नमा बाबूजी। चलत है, जब से बाबू आई, तब से इतना खेतवा भराई गे। चलत है, जब से बाबूजी आई, तनी सुरतिया मल लेई। हाथ पकड़ कर। ए, का करत है? सुरती मलत है? यहाँ बोले रे, खेते के लगे जा, ये सुरती मलत है। हाँ बाबूजी। खेतवा भरान? हाँ, ये देखा पूरा भराई है। ई का हो? बाबूजी रच्चिक बा, ये पैपिया लगाए बैठा है, जब देखा तब तू हमें बिगड़ते रहत है। दो बट्टी लेके पानी डाल। जमींदार है, जमींदार, गाँव को सब लोग कहत है, तोरे बाबू मरे के बाद तू ही जमींदार बनब। फुकटी कौड़ी ना देब सरऊ, तो हमार पैसा चुकाए नहीं पावत है, देबे तो जमींदार, देखत तुके देत। तो का बा बाबूजी, करुआ के चमार दा, जमींदार बनबा का? शांत रहो, कहीं का हमरे बेटा उनक बोलत है। पैसवा दे रे का हमार? चल एक चल देख रे बाबूजी, हाँ, ठाकुर। आज तोरे वजह से नौकर हमें बोलता। तार नौकर नहीं, मार नौकर है। ओए, तू शांत रह, करिया सार। यहाँ गाँव का सरपंच है, जमींदार। ये। शांत समाज, अब प्रधानी लड़ब करिया माँ साथ के। शान के जिंदगी जिए, प्रधानी लड़के, कुर्सी अपने नाम कइ लेबे। हमार पैसा देते ना है कि तोहे वोट दे प्रधानी बिना। का कहिए, का फुसफुस करत है? साथ देबा ना प्रधानी बिन? हाँ, देब, बहुत देब। चला तो फिर अगला दिए तहूँ लड़ाऊ प्रधानी, जीत गया फिर आधा जायदाद हमरे नाम कर दिया। तब से कहा तू प्रधानी लड़वा, तब से बीच में ना पूरी है तू। अरे सुनत है? हाँ। करियुआ के भेजे तोरे संगे, जाए पूरा खेत देख ले करियुआ। जासूसी मत करे, पैसा लइए। पूरा खेत जाए देख के आए। ठीक बा, ठीक बा। हम जाती बाजारे ठीक सामान ले आई, आज खाए भी मरत जाबे। बाजारे जाई, भाटा कुल ले ली कुल। चला गए हम बकैती कइके, तन जहीं बजारे सामान वामान ले आई, यहाँ का जाबे खेत देखे। चला फुलवरिया गउँवा में बैरिया तोड़ बैरिया पेड़वा चला तोड़ा जाए। बहुत बड़ा बड़ा होत है, चला। चला, चले तोड़ा जाए। गए तो। ए, डंडवा ले चली जाना, उठा, उठा, तोड़ा।